गइया अबहीं प्रसाद नाई बनाए पाएन भोग लगावे खरती, अब्बे खाना बन जाई तब वही लागे प्रसाद बनाए देबे। दादा रे दादा, भात जरि के भदेली महिया सुलगै लाग, बहिरे तक महक गए है। और ये देवी महारानी पूजा पाठ करे में जुटी ही। ए पूजा पाठ के महारानी, यहरिया देखो, तोहार भात वात सब जरि गए, चलो फिर से खाना बनाओ। अरे अम्मा, अब बहुत देर से नहीं हम पूजा करे में बाझी रहन, ध्यान नाई दिहन कि हम खाना बनाइत बाटे। माफ कइ दियो आज अम्मा। माफ कइ दियो तुहका? ये बार तोहार पकड़ि के ना भननाई देबे कि तो होश हवास में काम करा करो। समझ गयो? हम तोहार महतारी ना होई कि तुहका छोड़ देबे। बियाह गवन होई गा बाटे अब तोहार, ढंग से कुल काम सीख लियो, जानियो। नाई मनई यह कही कि महतारी तो बचपने में मरि गई रही और बुढ़िया नाई कुछ सिखाइस। अच्छा अम्मा, अब छोड़ दियो, छोड़ दियो, अभी हम दूसर खाना बनाए दीत है। बनाए लियो पूरा खाना, ओकरे बाद में चल के भैंसिन के कुल काम करो, जाके चारा पानी लेके आओ खेते से। बैठी रहती दिन भर हाथ पर हाथ धरे कि तो पूजा पाठ करिहैं कि तो सही सखी सहेलिन के लगे बैठी जइहैं। अच्छा, कहूँ नाई जाब अम्मा, कहूँ नाई जाब, हमका माफ कइ दियो। हाँ भाई, देखो दूसर खाना बनाइत है अम्मा हो। खाना वाना बनाई के लेके आओ बहरे, जानिस, हमार बिटिया वहीं बैठी बाटे, वो कहन खाना पानी दे बढ़िया सनी। अरे दादा रे दादा, हमार पूरा गटई उटई पिराए लाग, जौन मेर कई बुढ़िया खींचे रही, हमार बार बार नोची डारिस। चली भाग के जल्दी से नहीं खाना बनाई फिर से, नहीं तो अब की अम्मा अइहैं तो मारी डरिहैं। ले चला घुमावे बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी, बुलेट पे जीजा जी, ले चला घुमावे बुलेट पे जीजा जी। अरे बनवारी के अम्मा, कहाँ गए मोटकी पतोहिया आपन? गए होई कहूँ अपने सखी सहेली से बैठी बतुआत होई, और कौन काम धंधा रहत है वका? अपने बिटियन के बारे में कब्बो नाई पूछते जितना ओका मोटकी के बारे में पूछत है। अरे नाही यार, चाहे आपन बिटिया हुए चाहे पतुआ हुए, दोनों मिली तो हमरे लिए एक्के समान ही ना। ना बिटिया ना पतुआ, कौनो अंतर थोड़ो है हम्मे। अंतर काहे नाई बाटे, हाँ? अरे आपन बिटिया अपने रही और पतुआ हुए तो काहे नाई अंतर बाटे? और तोहार बिटिया सगी हुए, ओकरे बारे में ज्यादा पूछा करो। देखो, ओकर मोटकी पतुआ के तो माई दादा रह नाई गए, जवन हयन तवन हमरे लोग हयन, तो पूरा जिम्मेदारी अब हमरे लोग के बाटे, जानियो। ओकर माई दादा बहुत कुछ दिहा रहे जब बियाहवा कीन रहा, तो ओहे कुछ सोच के ओकर करो। तो हमार फर्ज बनत बाटे कि हम पतोहे कहिया ना आपन मानी, कुल सर सामान ओकर माई दादा हमरे लोग का दे के गए बाटे, तू मानो चाहे ना मानो। तो हम अपने बिटिया से कम नाई मानब ओका, ओसे बढ़ि के मानब। कहाँ का गए आखिर, कहाँ गए बलाओ ओका? कही तो बाटे हम, कहूँ घूमत टहरत होई, हमें का पता। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन हो। जाई से खुदे ढूंढ के लेके अइबे कि हमार कहाँ चली गई पतोहिया। जब तक रहत है दहिजरा क पूत हियाँ, तब तक वही पतोहे का, वही पतोहे न कहियन, अपने बिटिया क तो कहियो ख्याल नाई करत। वह पतुआ, वह पतुआ, महतरियो मरि गया, ओकर बपो मरि गया, वह मरि गया, वो तो छुट्टी होई जात। का जानी कहाँ कुलछनी हमरे माथे आए के मिल उठी। 9 दिन की 9 रात पूज के दुर्गा मंदिर जाऊंगी, सास को ले जाऊंगी, ससुर को ले जाऊंगी। जल्दी जल्दी खाना बनाए ली, ओकरे बाद में जाई अम्मा का दे आई। दुलहिन, ए दुलहिन। का हुए बप्पा? का हुए, और क्यों कुछ नाई करवौतीन है का घरवाली? वो सब तो कहा थी कि तू अपने सहेलियन के साथे घूमे चली गयू। का बताई, अब सही सही बताए देबे कि हम घूमे नाई गए रहन, तो अब बप्पा रिसिया पर जइहैं तो जाए अम्मा का कहूँ मारे न लागे। अरे बप्पा गए रहन घूमे ही कहियन, चाची के तो पता ही नहीं बाटे, लेकिन पिछोरवा दे आए तो दाल भात चढ़ाए के हम कहन लाओ बनाए दी, सब खाए वाए लिए। बाकी अम्मा का नाई पता बाटे, अम्मा तो जनते ही कि घूमे गए बाटी, हम ऐसी पिछुआरे कहीं आयन बाटे। सही तो बोलत ही ना, झूठ तो कहत नाई बाटू। बताओ हमें सही सही, अगर तोर बूढ़ा तोका सासत करत हुए तो हमें बताए दे, अपना बैठे बैठे वहीं बहरे मोबाइल चलावत हैं। अगर वो तोसे जबरदस्ती डरवाए धमकवाए के कुल काम करवावे तो तै हमसे बताओ, अबही तोर बुढ़ऊ जिंदा है। बाप महतारी नाई है तो का है? हम तो हैं, अब्बे उठाइब लाठी, उन्हें पीट डारब अच्छे से। अरे नाही बप्पा, अम्मा तो बहुत नीक बाटी जाने, जब चला जात हो खेते वेते कहियन तो आवत ही सारा काम हाली हाली करवाए देत ही। हम तो यहाँ बाहर बैठी रहित है, चुपाई मार के पूजा पाठ करित है, नहीं घूमित टहरित है। अम्मा कब्बो हमें कुछ नहीं कहती, अपने बिटिया की तरह मानत बहाती ही। हम कैसे मान लेई तोहार बतिया दुलहिन, हमें विश्वास नाई होत है। जब हमरे समनवा इतना लड़त बाजत ही तुमसे, तो हमरे ना रहे काव करत होई। अरे नाही बप्पा, ये मेर काहे कहत बाटो? चलो बैठो, खाना होई के बाटे, निकाल देई खाना हम तुहका और अम्मो कहियन। अरे नाही नाही, अब बहुत होई गया दुलहिन, चलो बैठो तू, हम कह दी बाटे कि तोहरे अम्मा निकाल दिए। एक बात बताई बप्पा, रिसिया तो ना परबो? हाँ बताओ, का कहत हियो? देखो बप्पा, अगर हम खाब पानी नाई बनइबे तो टोला मोहल्ला वाले काव कहिए? यही मारा हम अपने बनाई थे कि हमरे अम्मा कहिए कि कुछ सुनाए ना पावे टोला मोहल्ला में मनई। यही खरती हम ही जब बप्पा काम करा करी तो हम मिनहा ना करा करो जानो, नाई तो हम नाई चाहित बा कि हमरे ससुरारी मनई के यार बाहर सब बेइज्जती करे। हमरे मायू दादा का सब दोष दिए कि कुछ सिखाए नाई रहीन बिटियावा का। चलो चलो ठीक बाटे बिटिया, बहुत समझदार होइ गयो। चलो फिर परस के लेके आओ खनवा। का बताई बप्पा, हम तुहसे कुछ बताई तो नाहीं सकित बाटे। अब बताई देबे तो अम्मा का मरबो पिटबो, महाभारत खड़ा कइ देबो घर मा। आ हम ई नाहीं चाहित बाय कि हमरी वजह से केहू है घर मा मारा पीटा जाए। हाँ, नाहीं तो हमरे दुर्गा मैया हमें माफ ना करिहैं। हमरी दुर्गा मैया सब कुछ देखत ही। हे दुर्गा मैया, तुमसे एक ठो बिनती बा कि हमरे अम्मा और बप्पा मा कब्बो लड़ाई झगड़ा ना करायो, हमरी वजह से कब्बो कलेश ना हुए हमरे घर मा। लाओ खाना परस के जाई दे आई। सबेर होइ गए, अई भला भी मोटकी उठी नाई का? जाई देखी तो, नाई तो कुल काम पता लागे हमही काज करे के परे। जल्दी से उठे, खाना पानी बनाई दिया, नाई तो ई अब हमार लड़के जाए लगिहैं ड्यूटी पे, तो नरके होइ जाई कि भाई खाना ना बना। जाए बा कहि डारबे कि आज से नवरातन शुरू बाटे, पूरा घर लीप डारे, पोती डारे। मोटकी, ए मोटकी, मोटकी रे। दुलहिन, ए मोटकी। अरे राम रे राम, आज हमरे बहुत तेज से बुखार चढ़ी आवा बा। आवत बाटी अम्मा, अब काम करे फिरू कहिए तो दई, कैसे करब हम? अच्छा, तो महारानी हियाँ आराम फरमावत ही। ए महारानी, कौनो राजा रानी घर के ना हुआ, उठा, उठ के काम करो, चौका बर्तन करो। हे अम्मा, हमरे बहुत जोर से बुखार बाटे, हम्मे लाए के दवाई दे दो, खाई ले, तब ओकरे बाद में ये पूरा काम धंधा कई दियब। आहा हा हा हा, कैसा नौटंकी, कैसा बहाना, और कौनो बहाना नाई मिला रहा तुहे नानी? उठाई मुंगरी, तुहे पीट पाट डारी। काम वाम चुपचाप मार के उठो, चल के कइ लो। बुखार उखार के बहाना बहुत पुरान होइ गए। हे अम्मा, हम सही कहित बा, हमरे बहुत जोरन से बुखार बाटे। अम्मा, हमार माथा छुई के देखो केतना गरम है। माथा नहीं तोहार, अब गोड़ छुई के देखबे हम। काम करो, चाहे बुखार हो चाहे जवन होए। चल के उठ के खाना बनाओ, तोहरे बुढ़ऊ का जाए बाटे कामे पहिया। नहीं जो बुढ़ऊ चला गए तोहरे ना भूखन, तो देख लियो तोहर कौन गत करबे। उठे बैठे लायक ना रह जाबो, इतना पीट दियब तुमका हम। अच्छा ठीक बा अम्मा, हम करित बा। मारियो ना हमका, हम काम करित बाटे। ठीक है, कुल काम कइ लो जल्दी जल्दी, अबही तोहरे बुढ़ऊ सोवत बाटे, जानियो। हे दुर्गा मैया, का करी, बहुत जोरन का हमरे बुखार बाटे, मदद करो। बहुत जोर से हमरे बुखार बाटे, मजाल है केहू लाए के खुराक दवाई दे दिए। बापा से बताई तो बाद में हियन अम्मा हमें बहुत मरिहैं। हे माता रानी, हमार मदद करो, हे माता रानी, हमार मदद करो। पृथ्वी लोक में मेरी मोटकी जो भक्त है, उसको बहुत दुख है, लगता है मदद करना ही पड़ेगा। आज मेरी भक्त को मेरी बहुत जरूरत है, करे क्या? आज तो मुझे बहुत तेज बुखार है, मुझे कोई भेष धारण करके जाना ही पड़ेगा पृथ्वी लोक में। मेरी भक्त को आराम की बहुत जरूरत है, मैं ही जाकर काम कर आती हूँ पृथ्वी लोक पर। अगर मैं अपने रूप में गई तो मुझे सब पहचान लेंगे, इसलिए मुझे, हाँ, ये ठीक है, अब मैं अपने भक्त की तरह हो गई हूँ। अब मैं जाती हूँ, कोई मुझे पृथ्वी लोक पर पहचान नहीं पाएगा। जाकर अपनी भक्त के जगह पर फटाफट काम करके फिर उसे जगा दूंगी। पहले जाकर अपनी भक्त को सुला देती हूँ, अपनी भक्त को आकाश लोक में भेज देती हूँ, पहले आराम करे जाके। अब जाकर फटाफट मैं काम कर लेती हूँ। अरे मोटको, फटाफट हाथ चलाए रहो, बप्पा तोहार उठ गए, जल्दी खाना दियो। अच्छा, तो अभी खाना बनाकर बप्पा को खाना भी देना है। लियो बप्पा, खाना बनाए लायन है, लियो खाओ। अरे दुलहिन, बहुत जल्दी खाना बनाए लायो, बड़ा जल्दी उठियो रहा। अरे जल्दी कहाँ बनाए लिहिन बाटे, अतना टेम तो होइ गए। अरे कब्बो कब्बो तो तुहू कमवा कइ लिया करो, जब होत है तब हमरे पतोहे से सारा काम करावत ही। अरे काहे ना, ये चार मनई देखई तो सब यह कही कि अरे पतोहिया नाई बनावत, बुढ़िए बनावत ही, तोहार थोड़ो कुछ हुई, हमरे तो बदनामी हुई। यही नाते तो रोज हम रसोइया में लगाए रही थे कि क्या हमें का ना है कहे ना पावे कि बूढ़ा लबलबाए लबलबाए कुल काम कइ लियत ही। अरे बप्पा तू परेशान ना हो, अम्मा ठीक है तो कहत बाटी। नाम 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 नाम। चलो हम खाना खाए भएन बा, जाइत बाटे कामे पहियन। और देखो दुलहिन का ख्याल राख्यो, बिटिया का ख्याल राख्यो। जान पत बाई कि इन्हें के मारे डारत बाटे। आज चला जाए दहिजरा पुतहु तब इनका हम बताई। का खड़ी होइके मुँह ताकत बाटू? जाए के गोबर कंडी कुल कई डारो, और घर दुआर लीप डारो, जानियो। आज से नवरातन बाटे, हम बरत रहबे। अरे अम्मा, जब दुर्गा मैया का बरत रहबो तो तुहू तो कुछ करे के चाही, ऐसे थोड़ा दुर्गा मैया फल दे दे हैं। अब तू हमें बताइबो, जाए के लीप पोत डारो, काल कन्याकुमारी खवावे के बा। ठीक है अम्मा, जाइत है, कुल काम कई डारित बाटे, परेशान न हो, बैठो आराम से। हमको समझ में नाई आवत बाटे कि एकरे तो बुखार रहा कि तो ई चुप्पे से दवाई वाई मंगाए के खाई लिहिस बाटे, तबे इतना जल्दी ठिकाए के बा। पता तो करही का परी कि का बात है, कैसे मंगाइस ई दवाई। मेरी इस भक्त पर बहुत ज्यादा तकलीफ है, कुछ तो मुझे इसके सास को सबक सिखाना ही पड़ेगा। मोटकी, ए मोटकी, ए, ई तो हियाँ सोवत बाटे, तब कैसे गोबर कंडा होइगे, कुल लीप पोत उठा, एकरे लगे कौनो जादू होइगे है का? मोटकी, ए मोटकी, ए मोटकी। हे अम्मा, हम्मै माफ करो, हमरे बुखार रहा, हम सोई गएन, कौनो काम वाम नाई कर पाएन, चलित बा अब्बै कइ दीत है कुल। हम्मै उल्लू समझ रखिस का रे मोटकी? हाँ, गोबर कंडा किहिस, लीप पोत डारिस, खनो बनाए डारिस, और केहू से मंगाए के दवाई खाए रहिउ ना। काम धंधा होई गए अम्मा, हम्मै तो कुछ पता ही नाई बाटे। हम तो अंते सोई रहन दुआरे, पता नाई कैसे घर मा आई गएन। हे मोटकी, चूतिया तो हम्मै बनाओ ना, जल्दी से हम्मै बताओ कि के तोका दवाई दे के गए बाटे? हाँ, के हमरे घर मा ई मलकिन बना बा कि चुप्पे चुप्पे दवाई दियत बाटे? हे अम्मा, हमका नाई पता बाटे कि कैसे काम धंधा होई गए, हमरे बुखार रहा, केहू नाई दवाई वाई दिया है। ऐसे तो ना मनबे, तोर झूठ बोले का आदत परिया बाटे। सही सही बताओ हम्मै, के दवाई दे के गए बाटे तोका? रुकी रहो, ऐसे ना मनबे तो जाई हम सोटा लेके आई। हे भगवान, हम का करी, पता नाई के काम धंधा कई गए बाटे। अब्बे आज हम्मै अम्मा खूब मरिहैं। बेटी, तुम चिंता मत करो, मैं आ रही हूँ तुम्हें बचाने और तुम्हारी अम्मा को सबक सिखाने। के बोलत हू माता जी, के बोलत हू? अरे बेटा, मैं तुम्हारी दुर्गा माता हूँ। दुर्गा माता? एकरे माने आपै हमरे घर मा काम वाम कई दिया गया रहा का? हाँ मेरी प्यारी भक्त, तुम्हारे बुखार था, इसलिए मैंने ही सारा काम कर दिया है। लेकिन दुर्गा मैया, हमरे अम्मा गईन डंडा लावे, अब हमका मरिहैं। तुम चिंता मत करो, अब मैं आ गई हूँ। हाँ, अब बतइबो कि ना बतइबो कि के लाए के तुम्हें दवाई दिहिस बाटे? जल्दी से बताओ ना, अब सोटा चलावे लागेन। जय हो दुर्गा मैया, अगर हम आपके भक्ति किहन है तो प्रकट हुओ, प्रकट हुओ दुर्गा मैया। का नाटक लगाए हिस रे? अब तोका खत्ती दुर्गा मैया प्रकट होइहैं, मारी एक सोटा। आंखें खोलो मेरी प्यारी भक्त, आंखें खोलो। जय हो दुर्गा मैया, जय हो। अरे राम रे राम, ई का जनी का होई गा, चकचोन्ही मार दिस, हमरे कुछ देखातो नाई बाटे अब। हे दुलहिन, कहाँ बाटे? हमरे तनिको देखात नाई बाटे अँखिया से नी, पता नाई के हम्मै पटक पटक मारत बाटे। तुम लोगों को ना ऐसे ही चाहिए, मेरे भक्तों को परेशान करती हो ना, अब लो भुगतो। के बोला, के बोलत बा हमरे आगे दुलहिन? तोहरे आगे साक्षात दुर्गा जी ही अम्मा, आँख खोलो, देखो। दुर्गा माता, हम तो एकदम अंधरियाई गए बाटेन रे दुलहिनिया, हमरे कुछ नाई देखात है। हे दुर्गा माता, हमरे अम्मा का ठिकवाए देउ, हम अपने अम्मा कहिया न बप्पा का सुखी देखा चाहित है। इन्हीं सबके आश्रित हन, इन्हीं सबके घरे पलित बाटे हम, इन्हीं सबका ठीक कइ दे दुर्गा जी, हाथ जोड़ित है। ठीक है मेरी प्यारी भक्त, अगर तुम कह रही हो तो ठीक कर देती हूँ इसकी आंखें। लो देखो। अरे दुलहिन, हमरे देखाए लाग, हमरे समनवा एकदम साक्षात दुर्गा जी खड़ी बाटी। जय हो दुर्गा मैया, जय हो। बहुत ठीक किहू दुर्गा मैया, हमरे अम्मा का ठीक कइ दिहू, आपका ई लीला अपरंपार बाटे। बोलो जय हो अम्बे मैया की। दुर्गा मैया, हम्मै माफ कइ दियो, हम बहुत अपने पतोह पहियन अत्याचार किहन, हमार पतोह केहू से मंगाए के दवाई नाई खाए रही, लेकिन आज के बाद हम कसम खाइत है, हम अपने पतोह के ऊपर कौनो अत्याचार नाई करब, हम्मै माफ कइ दियो। आज के बाद अपने पतोह कहिन अपने बिटिया के तरह मनबे, हम्मै माफ कइ दियो दुर्गा मैया एक बार खाली। ठीक है, जा, तुझे मैं आज माफ कर रही हूँ, क्योंकि आज तूने मेरी प्यारी भक्त से माफी मांग ली है और कसम भी खा लिया है कि परेशान नहीं करूंगी। और मेरी प्यारी भक्त ने भी मुझसे कहा है कि माफ कर दो मेरी सास को। जा, आज के बाद मेरी भक्त को परेशान मत करना, ठीक है? ठीक है माता जी, हमका माफ कइ दियो, अब कब्बो परेशान न करब। हे दुलहिन, तुहू हम्मै माफ कइ दियो। आप हमसे बड़ी हो अम्मा, हमसे माफी ना मांगो, हम्मै शर्मिंदा ना करो। बोलो दुर्गा मैया की जय हो, अम्बे मात की, बोलो 9 दिन नवरातम की। देखिए आप लोग सुनिए, इस दुनिया में सिर्फ पूजा करना ही पूजा नहीं माना जाता है। यदि आप किसी के साथ बुरा व्यवहार कर रहे हैं तो आपकी पूजा मानी नहीं जाएगी। पूजा तो सबके साथ अच्छे व्यवहार से ही हो जाती है। ठीक है महतारी हमार, अब हम समझ गए ना, आज के बाद ही सबके साथे हम अच्छा अच्छा व्यवहार करबे। ए अम्मा, उठी जाओ, दुर्गा मैया चली गई। हे हमार बिटिया, तू हम्मै माफ कइ दियो, दुर्गा माता तो चली गई, तोहरन जाती आज हम्मै माफ किही बाटे, आओ हमरे गले लाग जाओ, आज के बाद हम तुम्हें अपने बिटिया जानबे। तू ना होती हमार बच्चा, तो आज हमें दुर्गा माई के दर्शन ना मिलत, नाई तो हम इतना पापिन रहन, हमें काहे के दर्शन नहीं मिलत।